दखिनहा, मानो हमार एक बात तो खाना तू बड़ा गजब बनावत बाट्यो। इतना टेस्टी खाना हम आज तक खाए नहीं बाटे जीवन काल में अपने, जितना टेस्टी खाना तोहरे हाथे के खाए के हमें लागत है। यका मान लियो यार कि तोहरे साथे हमार शादी बियाह होइ गया बाटे, हमार किस्मत समझ लियो कि बन गया है, हमार जीवन धन्य होइ गया बाटे कि जौन तोहरे यस मेहरारू हमें मिली। एका समझ लियो कि हम पिछले जन्म में कौनो बहुत बढ़िया काम करे रहा होबे, जौन भगवान तुहका हमरे जिंदगी महिया बनाए के भेजिन बाटे। एका समझ लियो कि हम यह जीवन महिया समझ लियो स्वर्ग के वास करित बा, स्वर्ग। जेका कहत है ना कि मरे के बाद सब स्वर्ग में जात हैं, हम तो जीते जी हमें स्वर्ग मिला बाटे तोहरे रहत। ई समझ लियो, हमरे जिंदगी में चार चांद बन के आई गई बाटे तू। बहुत बहुत काव कहा अब। अरे अब सुना जाए जी, हमरे महतारी बाप हमें यह सिखाइन ना कि तोहरे पति परमेश्वर तोहरे लिए सब कुछ बाटिन। जवन कुछ है जीवन महिया, जवन कुछ है ये दुनिया में तोहरे पति परमेश्वर है। अगर जो उनके सेवा सत्कार कै लई गई बढ़िया से ना, तो समझ लियो जीवन महिया सब सुख भोग लिहो तू। एक नाते तुम्हें इतना मानित है, जानित है, जवन तू कहत तवन तो कै डारित है हम, और का चाही? आय, तू ही तो हमरे लिए सब कुछ बाट्यो, हमार पूरा दुनिया, हमार पूरा हस्ती तू ही हो, तोहरे लिए हम है, हमरे लिए तू हो, बस। आई आजकल का देखित बाटे शादी बियाह हुअत बाटे, कौन मेर रिश्ता चलत है? कौनो खान सना रिश्ता साल भर 6 महीना नहीं चलत है, झगड़ा कल्ला होए लागत है। अरे अगर जो हम नहीं एडजस्ट करब तो के एडजस्ट करी? थोड़े गलती तू करबो तो हम बर्दाश्त कर ली, थोड़े गलती हम करब तो तू बर्दाश्त कर लियो। यही सना जीवन चलत बाटे। आज तक के इतना दिन हो गया बाटे, साल भर बीते वाला के बाटे, और एको चक्कर झगड़ा हुआ हमरे तोहरे महिया? नाई बे झगड़ा। अरे हम तुहे समझित बाटे, तू हमें समझत बाटे हो, बस इतने महिया जिंदगी चलत है। वाह भगवान वाह, अरे काव कही भगवान, हम कब्बो जीवन महिया ना सोचे रहन कि इतनी प्यारी, इतनी सुंदर, इतनी समझे वाली, इतनी समझदार मेहरारू हमें मिली। एका जान लियो कि यही जीवन महिया हमें तो ऐसा ऐसा सुख भोगाए देता हो कि काव बताई भगवान, तहार लाख लाख शुक्रिया है, बहुत बहुत धन्यवाद। हम काव बताइए। अब आपसे ना यक्के उम्मीद बाटे, जल्दी से नहीं हम मम्मी बन जाई और एक ठो लड़का हो जाए। आपन खिलावे वाला तौने बाहर भीतर आप जाओ आओ कहूँ घूमे टहरे, तो हमारो मन बहलावे खातिर एक ठो लड़का रहा, ओकरे में बाझ रहा हम, दिन भर लाग बाझ रहा, ओका खिलाइब, ओकरे बाद कपड़ा लत्ता पहनाइब, नहवाइब, धोवाइब, आपन इहे कुल करब, और का कहित बाटन, बस इहे चाहित बाटे जल्दी से जल्दी हम महतारी बन जाई। अरे यार, वो तो हर मेहरारू का ख्वाहिश रहत है, हर औरत का यहाँ ख्वाहिश रहत है कि एक दिन आवे के बाद हम मम्मी बनी, हमरो लड़का हुआ, हमें मम्मी कहे कौनो। तो उहो दिन आई तोहरे जीवन में ही, ऐसन बात नाई बाटे। और उ दिन हम बहुत जल्दी लेके आइब, ओकरे लिए परेशान ना हुओ तू। अरे कब होई? आधी उमरिया बीत जाई तब लड़का होई? मने साल भर बियाह हुए होई जात बाटे अपने सबके, यह नियत चलत बाटे। अरे जल्दी बुल्दी में लड़का होई जाई ताकि अपने सब बुढ़ाए उढ़ाए जावा जाए तो कमाए खावे लायक होई जाए उ, ताकि अपने सबका हाथ पैर चलब बंद हो जाए तो ओकर हाथ पैर चले, ताकि अपने महतारी बाप के सेवा कर सके उ। ये का हम सोचित बाटन। अब तो हुआ पता नहीं का नहीं का सोचे हो। अरे आजकल के जुग जमाना देखते बाटे कौन मेर चलत बाटे। अगर जो साल 1.5 साल लड़का ना हुए तो गांव जवार वाले काव काव कहे लागत है। मने हो देखो ओकरे लड़कवे नहीं होत बाटे। पता नहीं कान कौन मेर शादी बियाह कइ लेके चला आए बाटे। मेर मेर के बात बोलत है, मेर मेर के बात सुनावत बाटे। और हम तो जनते बाटो गांव जवार के बात बर्दाश्त नहीं होत बाटे। आपन चुप मार कहिया घरे में कौनो मेर से सुन लीत बाटे। अरे इहो कुल पे ध्यान दे थोड़े कहिया, काव कहिए और अब हम। अच्छा तो ठीक बाटे यार, अब तू ना ढेर परेशान हो, एकरे बारे में ज्यादा ना सोचो, लड़का वड़का के बारे में हियाँ। बहुत जल्दी तू मम्मी बनबू, इतना तुहसे हम बता दीत बाटन और इतना तुहे हम वादा करीत बा तुहसे कि बहुत जल्दी तू मम्मी बने वाली बाटू, समझो? यह बाती के लेके परेशान ना हो, चिंता ना लियो ढेर, समझो? खाना वाना खाए रही हो अपना कि नहीं खाए रही हो तू? अरे हाँ, हाँ, बिना तोहरे खवाए हम अपना खानवा खाई लेबे। पहले खाई लो खानवा और चलो आराम करो। अब्बा हम खाना खा लीत बाटे, ओकरे लिए ना तू परेशान हो। और एक बात बताइत बाटन आपसे, अगर जो हमार बात मानो तो कहूँ कमाए धमाए ना जाओ। आपन अगर जो कुछ होत जाता है तो अपन ही गाँव में हियाँ कौनो धंधा जमाए लियो, कौनो दुकान दौरी खोल लियो। जान पाए बाटे, हमें छोड़ कहिया कब्बो सोचो ना जाए कहिया, काहे से ना हम आपके बिना रह नहीं पाइब। इतना प्यार और इतना दुलार आपसे हम करित बाटे कि आपके बिना एको मिनट रहब ना हमसे गवारा नहीं बाटे। आपन जवन कुछ भी हुए, अगर से पैसा कौड़ी की दिक्कत होत बाटे तो नैहरे से अपने बाबू कहिया हम कह दीत बाटन, बाबू हमें भेजवा दी है और यहीं आपन कौनो दुकान उकान खोल लियो, जाए वाए के नहीं जरूरत बाटे बाहरे भीतर, जान पाए बाटे। अरे यार, हम तोहरे बिना खुदे नहीं रह पाइब, जानू, कैसे छोड़ कहिया तोहे हम रह पाइब? इतना प्यार, इतना दुलार तू हमें दिहो बाटे कि तोहर ई प्यार दुलार बिना पाए हम रहिन नहीं पाइब एको मिनट। ई चीज हम कब्बो सपना में नहीं सोचन बाटे कि शादी के बाद अब हम कहूँ बाहर भीतर जाबे कमाए। अरे तू हमरे लिए सब कुछ बाटू, हमार दुनिया, हमार कुछ, सब कुछ तू ही बाटू। हम तोहे छोड़ के बिना रह सकित बाटन, एका बताओ, तोहरे बिना हम एको दिन नहीं काट सकित बाटन। कहाँ जाबे तोहे छोड़ कहिया हम? जहाँ तक दुकान उकान खोले के बात बाटे, और रोडे पहिया आपन कौनो रूम ताड़ित बाटे, जैसे रूम मिल जात बाटे, आपन कपड़ा वाला दुकान खोल देबे। अरे कपड़ा की दुकानी महिया इतना फायदा है, इतना फायदा है कि तुमसे का बताई। इंसान अब के समय महिया अगर जो तनिका भर फाट जात है, वो कपड़ा सियावे नाहीं जात है, तुरंत फेंक के यहाँ नया कपड़ा पहिनत बाटे। तो यही बदे हम सोचित बाटे कि कपड़ा वाला दुकान खोल ली। कपड़ा वाला दुकान महिया मुनाफा बहुत बाटे और प्रॉफिट बाटे, और ओकरे बाद एमे लॉसो नाहीं जात है। हाँ, हम यह चाहित बाटे, अपन कौनो धंधा बिजनेस कइ लो यहीं घरे, और चाहे जौन दुकान खोलो। जहाँ तक पैसा कौड़ी के बात बाटे, अगर जो पैसा कौड़ी के परेशानी बाटे, तो बाबू कहते रहे कि अगर जो कौनो परेशानी, कौनो दिक्कत पड़ी, तो बच्ची बेझिझक होई के हमसे बतायो, तो वह हम तुमसे कह दीत बाटे। अगर जो पैसा कौड़ी के बात रही, तो बतायो बाबू से ना, हम कह देबे, बाबू पठवाई दीहैं, और अपन दुकान उकान खोल लियो। हम यह चाहित बाटे बस। अरे नाही यार, पैसा कौड़ी के उतना दिक्कत परेशानी नाही बाटे, पैसा कौड़ी हम बचाए के रखे बाटी, और जहाँ तक कम पड़ी तो हम तुमसे बोलब नाही, ऐसन बात नाही बाटे कि तुमसे नाही बोलब। अरे हमार तुही सब कुछ हो, तुहें अपन सुख दुख ना बतइबे तो हम कैसे बतावे जाबे? ऐसन कौनो बात नाही, पैसा कौड़ी बाटे, बस खाली रूम ताड़ित बा, रूम मिल जाए। और एक बात तुमसे हम पूछी, एक बात बताओ हमें, कब्बो तू जुबान खोल के का नाई कही बाटे कि हमें नैहरे चले के बाटे घूमे? अरे तोहर मन नाई कहत नैहरे जाए कहिया कि चली हम नैहरे घूम घूम आई? का नैहरे जाए घूमे? अरे महतारी बाप शादी बियाह कइके भेज दे बाटे दूसरे घरे। अब ये हमार घर हो, ये हमार दुआर हुए, सब कुछ ये हुए। हमरे पति परमेश्वर तू हो, हमार सब कुछ, हमार दुनिया, हमार सुहाग तू ही हो। अब तुहें छोड़ के हम कहाँ जाबे? अब कौनो काम काज पड़े नैहरे तो फिर ओकरे बाद जाए वाए, का यही बीचे में दौड़ दौड़ जाए। अब होली आवत बाटे, अम्मा से ना कहब कि होली महिया आपन भेज दिए, काहे से ना पहली होली आपन नैहरे मनावे के चाही। अब कहा आवत बाटे होली, बिहान परसों कहित बाटे, अगर भेजिए तो ठीक बाटे, ना भेजिए तो ठीक बाटे। अरे यार, काहे परेशान होत बाटू? पहली होली हो तोहर ना, पहली होली नैहरे मनावे के चाही, एका हमहू जानित बाटन। और यह बाती कहिया अम्मा से ना हम कहबे और ना भेजिए ना तो जबरदस्ती लेके जाबे। यह मेर थोड़ी ना होत बाटे कि पहली होली अपन मेहरारू कहिया रहे, पहली होली अपन अपने घरे मनावे, वो अपने नैहरे मनावत ही। एका बतिया हमहू के पता है, अम्मो के पता है, भाभी को पता है, सबके पता है, घरा भरा वालन कहिया। अरे भाभी तो पहली होली अपन मनावे गए रही, अपन छोटकी भाभी बाटी ओनहू तो मनावे गए रही, सब जनी मनावे गई तो तू काहे नहीं जाबू मनावे? मने तू केहू से कम बाटू? हमार सब कुछ तू ही हो, तुहें तो लइके हम जाबे, परेशान ना हो एकरे लिए तू यार। नाई हम कहन कौन पता, आपन नाई भेजिए तो कहूँ हम झगड़ा कल्ला करे जाबे? भेजिए तो ठीक बाटे, ना भेजिए तो ठीक बाटे। अगर जो भेजिए तो अपन अपन जाबे नैहरे महिया होली होली मनइबे, और ना भेजिए तो अपन चुप मार रूम बंद कइके होली के दिने हम पड़ी रहबे। काहे से ना रंग नाई लगावे के चाही आपन ससुरारी महिया, अगर जो रहो तो ससुरार में, तो यही बदे आपन का कही और हम जौन बतिया बाटे तुमसे बताए दिन बाटे, आपन जौन मर्जी कहे तवन सोचो अब। अब खनवा लिहे वैसे बैठा बाटे तब से, खाते नाई काहे? एक एक कौर खाली खाल तूर तूर खात बाटे, खनवा सरवाई जाए जब तुमसे। खाई लो, जल्दी जल्दी खाई लो, चलो आराम कर लो थोड़ी देर, अपन गोड़ वोड़ दबाई दी, अपन आराम करो। और ओकरे बाद चली हम काम काज कर ली घर के, कुल थरिया बर्तन वैसे पड़ा बाटे, नहीं तो अब अम्मा अइहैं तो बोलबो करिहैं, जानियो। अरे हो लियो यार, तोसे बतुआत बतुआत टाइम ये नहीं पता चला कि कितना टाइम बीत गवा। खाइत बा, खाइत बा। इतना बढ़िया खाना बनाए बाटू कि चाहे सराई जाए, चाहे लल्ला के पानी हो जाए, तब वो सदवा उतना ही रहत है। तो भैया बाबू बहिनी, अपने मेहरारू सना या जौन को वाइफ वाइफ तारी, ओसे प्यार दुलार उनका समझो, उनका जानो कि उनके मन में का है, उनके मन में का नाई है। तो यही से ना रिश्ता चलत है भाई, सच बताई तो आजकल के समय में यही से रिश्ता चलत है। तो अपने वाइफ का, अपने मेहरारू का समझो, वो तुमका समझे। और अगर जो वीडियो अच्छा लगा हुआ है तो चैनल के सब्सक्राइब करो, बेल आइकन के प्रेस कर दो, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग का नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें और कमेंट करे का ना भूला जाए। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।